हमार आवत रहा था। किधर से आवत है? उ गए सार, उ सार गए, उ सार गए, उ एकदम से गए। हमें कुल खाए रे, रे बाप। ओझा, अरे ना। कमन सार ओझा आई? अरे क्यों ना? हाँ, कमन सार ओझा आई? हाँ। दे हैं, कुल हमार नुकसान होइ जात है। इन्हें कहे बचवा हो, कह दे बांध दे, तो कहत हैं बाबू जाते बोकड़िया खसिवा चराई के आवत है, तो बन्हवावत, देखी कब तक आवत है। इन्हें मारे कम से कम पचासन गोजी याद करना बोकड़ी चराई का टाइम से। हैं? ऐसन लड़किया तो हम देखबे ही ना करे कबहूँ जिंदगी में। बता। देखबे ही ना करे। बान्हत बान्हत परेशान हो गए। पियास लग गए हो, अउते बेटउआ हमार पानी कम से कम पियाए देते। चला होइ गे बाटे, तनी चली पानी उनी पिए आई, कुछ नाश्ता करे आई। बप्पा रे बप्पा, रुक रे रुक। अरे बाप रे बाप, इहो रुक जा, नहीं तो नवरात्र बीतक के बाद बेचवाई देब, समझू? अरे तेरी माता, भगवान कसम, इतना गुस्सा बरत हो, इतना गुस्सा बरत हो ना, नवरात्र बीतक के न बेचवा दे तो कहेज का, हम बाबू से कह दे कि बेचवावा। हम अब्बे बाबू से कह का, तू रुका रहा, हमें गिरा देते खेते खेते डांडे डांडे, लेकिन ई दुल्हा हमके निकम्मा मिल गए, ओके लाज शरम लागत ना, हम जंगले से लकड़ी तोड़ के लियावत ही, के ममवा के एकदम खाली संझक पिए बे 70 रुपये चाहे बस, 70 हो जाए, 75 हो जाए को चली, एक कम ना होए। एक पैसा के लाज शरम ना, एके बाबू हैं जवन, उन्हों ना समझ में आवत, ना ओके बेटवा के समझाई लेई। मनमानी ऐसे लड़का वैसे बाप हैं। ले ना, ये चूल्ही बनावे बनावे हमार जिनगी एकदम बेकार हो जाता हो। नवरात्र में कुल मेहरारू सब भूखा तन, खाली हम ही ऐसे पागल मती बैठा है। उनके बाबू आई हैं, बाबू साहब बताई ऐसे ऐसे कुल बात हो, परेशान हो जाई था हम एकदम। ए बेटवा सरवा निकम्मा मिल गइल बा, बड़ा परेशानी है सरवा पियला। और साग सब्जी के है तो भोसड़िया वाला सीधा मुरैये ले चलावत है, कहे बाबू ये हमें पसंद है, बड़ा परेशान है। का बताई, बड़ा दिक्कत है सरवा, हम बड़ा परेशानी में गुजरत है। एक तो पतोहू के तबीयत ना सही हो घरे, ई सरवा बस खाली लिए ठर्रा पे, लिए ठर्रा पे ठर्रा मारत हो। दारू गांजा पियत हो, कैसे जिंदगी बीते? ई सरवा पी खाए के सरवा हमरो जिंदगी बर्बाद करत हो, पतोहियो के करत हो, कैसे होई हमरे समझे में ना आवत हो रे बाबा। का करी, हम बड़ा परेशान है। अरे बड़ा परेशानी होई, पियक्कड़ कहाँ से निकल गया? ए सरवा दारू पियत पियत ओम प्रकाश दीवाना का गाना गावे लगा सरवा। ए समझ में ना आवत है, कवन कर मति भरम कई दे। हैं? हमरे कुछ तो समझ में ना आवत है। हैं? बड़ा परेशानी होता। ए, बड़ा परेशानी हो। अरे, पतोहिया, का दिन भर लकड़िया ही तोड़बी का आता है? काव करी हम? हैं, काव खाना करी? मिली कि ना है? आय? हैं? गैस चूल्हा भरवाए है? आय? हैं, कहाँ से भरवाई? तोर भतार नाई कमात हो का तोर भतार? काव कमात हो? हैं? हाँ, तोहे जाता तो रोज रोज घुसियावा तू, राती के लेके आवा था, तब नाई बोला तो खाना वाना मिली, लकड़िया तोड़ा दिन की गुत्ती। आय बाप को रोज पियत है राती भर, दिन भर। अरे ना हम तो पूछत देखिए, है। हम हुर देब भाई, समझी? ढेर बोलत ही। चल खाना वाना दे। खाना वाना ना है हो। तो का करत रही दिन भर अब तक? का, लकड़ी तोड़त ही और का करती? दिन भर से लकड़ी तोड़त है, अब तक हम बाजारे से लौट गए, निहुरे, निहुरे। हाँ। तो का करी हम? अरे भूख लगल है, देबी उबी कुछ। खाना दाना कुछ बनला ही ना, तब का करिए? ए बाप रे बाप। जैसे बाप वैसे पूत है। अरे भूखे मरबी का रे दिन भर आज। अरे बाप रे बाप, कैसन बेटवा पतोह हैं हे भगवान, हे देवी माई, अरे हमरो कल्याण कर दू। अरे राम रे। भूखे मर गया दोनों जनी, बाप पूत वैसे है तू लोग। नवरात्र में कुल मेहरारू भूखा थी, खाली हमारी पता न केकरे घरे आई बस गया ही। जा, ऊपर पर जाए दोनों जनी, जाना है? अरे बप्पा रे बप्पा, कबाद बोलत हई। हाँ, तोर भतार लिया के तो कमाई के लंगड़े लंगड़े जात हई, देखत हई तै छाला पड़ गया हौ, तै तोके भूखे के लगत हौ। हाँ, अरे राम रे राम, अइसन हमें श्राप देत हौ। अरे बप्पा रे बप्पा। तू सब ओइसे भोंकत जाबा बाप पूत, हम नवरात्र भूखल हई, तू सब हमार दुख तकलीफ समझते ना आया। हम मेहरारू होके लकड़ी बीने जाती जंगले जंगले, तोहें कुछ समझ में आवत हौ? ना खाना मिली, ना दाना मिली, जाना। अरे का रे पतोहिया, ऐसे डाय डाय मारने भी का रे? हैं? इतना श्राप देत है तो डाय डाय हमें मारने भी कहता है। तोर बहुत सेवा करे है। का सेवा करे है? हमें लिया के तो जहन्नुम में डाल दे। इतना परेशान है भाई ना, हम ही जानत ही, हमरे जियरा जानत हौ। नवरात्र लगा तो उन्हें कुछ समझ में आउते ना बाप पूत के। उन्हें से बतियावे बेकार है बा। लकड़ी और बीन के आए तब खर्चा पानी चली। ए पतोहिया, कहाँ जात है जंगल में मीनन बीने रे? हाँ, बौराई गए है तहूँ, थामा ना करत हौ। भूखा है, इन्हें से कौनो मतलब ही ना हो, जैसे एकदम मतलबी हो गए हैं बाप पूत। का करी गरीबी में कुछ समझी में ना आवत हो। लकड़िया यहीं रख दी, गोलिया के ले लेब कुल इकट्ठे। अरे बाप रे बाप। अरे बाप, अरे माई रे माई, अरे माई रे। अरे माई रे माई, का हो रहा है? हमार जान बच गया। अरे माई रे माई, अरे माई रे माई, अरे माई रे माई। अरे माई रे माई, के हो? अरे, अरे, बाबू तू, उदी में, हट, हट। के है ते? हट, हट सारे ते, हट। हट जा नहीं, हम अवघड़ है सार, अवघड़। हट। अरे, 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 मैं छुआ मत। अरे, अरे के? हट सारे। हट। अरे, अरे, अरे। अरे, अरे, बड़ी मजा आवत। ना जाब, ना जाब रे, ना जाब। हम जिन्नात है, जिन्नात, सारे जिन्नात है। जेके चाप दे मर जाई। हट, अरे, अरे, तू का? तू तो एक राउंड में लगो झरी जाबा तू। हाँ, झरी जाबा। हाँ, जानते का रे हमें? तुके का लागत, छोड़ लेब का हम? तुके न छोड़ब, समझे? अबे न छोड़ब तुके। हम सारे जिन्नात, जिन्नात, जेके ले ले तो गेर में उ गए, उ गए सार, उ सार गए, उ सार गए, उ एकदम से गए। हमें ते जानते का? अब्बे देखते तो कमाल तू का दिखावत ही हम। ते में, अरे बाप रे बाप। तुके हम सारे लइ जाब, हम तुके लइ जाब, हम इतना बड़ा छिनरा है, हम छिनरा है, अत्ता बहुत बड़ा छिनार है, हम तुके लइ जाब, सारे तुके लइ जाब। जिन्नात, बराम, कसाई, अवघड़, हम सब में हमारे भाई हैं, मिल के रहेंगे, हम मिल के रहेंगे, सबको लेके जाएंगे, लेके जाएंगे, लेके जाएंगे। भूत प्रेत कसाई। अब हम चलब घरे, अब हम केहू के न होब, अब हम चलब घरे। अरे हमार दुल्हवा कहाँ? अरे हमार दुल्हवा राती के हमार पलंग तोड़त है। अरे हमार दुल्हवा कहाँ? आज हम चलते दुल्हवा लगे अपने। अब आज पलंग तोड़वाए रहा साला। एक पतोह छिनार, पता ना घर दुआर साफ है ना, का जनी कहनी कहाँ गओ लकड़ी तोड़े। हम बड़ा परेशान हो गए पतोही बेटवन से। अरे राम रे राम, अरे बाप रे बाप। न खाना का पता, न दाना का पता, हम ही कुल साफ करी। हाँ, हाँ, बाऊ चाही। हाँ, अरे। हमें बाऊ चाही, हमें बाऊ चाही, अरे, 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 हमें बाऊ चाही। अरे, अरे, कहाँ? अरे, नहीं, बाबू, हमें चाही। अरे बाप रे बाप। बाबू, हमें चाही। अरे, पतोहिया का करत है? अरे। बाऊ चला, पीछे चला, हमें चाही। अरे। ए बाबू। अरे राम रे राम, बाबू। कौन आफत आ गई रे बापा हमरे कपारे पे? ए बाबू, उठा। अरे कहाँ रे? अरे चला, मैं चाही। अरे चल, आवत है। नाहीं बाबू, चला। अरे बाप रे बाप। अरे बाप रे बाप। अरे बुढ़वा, तोके ना छोड़ब बाप। तोके हम ना छोड़ब। अरे बाप रे। हम ना छोड़ब। अरे बाप रे, अरे कुल बाप रे बाप। अरे बाप रे बाप। ये बप्पा ये। कुल सरवा पाती। अरे बेटवा, जिंदगी बची ना हो। का भा बाबू? अरे का बताई, पतोहिया कनी का होइ गया हो। का भा पतोहिया के? अरे पता ना का होइ गया हो रे बाप रे। बप्पा, अरे बप्पा, का भा हो? अरे हमें पटक देस, हमार देखा तो सीना टूट गया। हाँ। अरे बाबू, तोहार सीनवा सही में टूट गया हो। अरे मार देस। कैसे मारेस? अरे बाप रे, पता ना कैसे उछड़ के चढ़ गया। का भा? अरे बाबू, कहाँ हाफत है हो? अरे बचवा, हमार जान बचाओ रे। अरे बाप रे बाप, अरे बाबू। बप्पा रे। का भा बाबू, बतावा? अरे चल घरे पहले तुरंत रे। हाँ? अरे कहाँ बा घरा? अरे का भा बाबू? घरा चल पहले, घरा चल बेटा, हुआ है। चला, चला। अरे, अरे, हमें पकड़ के चल, हमें। अरे बाबू, चला हो। बाप रे। अरे बाबू। हाँ, हाँ, हमें चाही। अरे हम चाही। अरे हमार जान मार ले बचवा। अरे बाबू। देखा का भाई बेटवा। बाबू, ये का होइ गइल? अरे देखा, अरे हमें मार देस। बाबू, का होइ गइल? चाही। अरे बाप रे बाप। हमें चाही। अरे मेहरारू। का भा तोहे? हमें चाही। का चाही? उहे। अरे बाप रे बाप। हाँ, पहले बुढ़ऊ के। बाबू के का चाहत हो? बाबा। हाँ। अरे राम, अरे तै समझबे कि हम समझी रे? अब हम तहीं का डंडियावै लगब, के कहे रहा तोके खेत में जाए के रे, बाप रे बाप। मेहरारू, का भा तोहे? का भल? ते हमें ना चिन्हते का? अरे बाप रे, कैसन बोला था बेटवा? तोहे चिन्हत है, लेकिन तोसे काहे के खेला तू मेहरारू? शांत भाई, बुढ़वा का बोलेस? अरे बाप रे, बुढ़ऊ तो। अरे यहाँ बच्ची। ए बाबू। बच्ची, हमार जान बचा रे। ए बाबू। हम जिन्नात है, जिन्नात। आय? जेके ले ले चल जाई। अरे बेटवा, ई का होत है? तू जिन्नात है? हाँ। अरे बेटवा, ई का होत है? के है तू? बहुत बड़ा छिनरा है हम। हाँ, बाबू। अरे बेटवा, हम का करी? उ जवन किला ना। अरे, अरे, बाबू, अरे बाबू। किला ना हो, किला मा के आए है कि हमें ना समझते का? ए बेटवा। आय? कि हमके ना चिन्हत है का? बाबू, कौन ओझा? कौन ओझा आई रे? अरे बाबू। कौन ओझा सार आई? बाबू। हमें जानते का? जेके ले लेबू गए। सुना, हमें तू चाहत हू ना? आय? हमें चाहत हू ना? तू के? हाँ, तोहे हम चाहित है। अरे बाबू। ई के हाव? तू ही ले ले। अब के हाव? बाबू, अब तोहार फोड़ देब हम। बाबू, बाबू, ये ओझा हम बुला के अरे, रुका, हम आवत है। बाबू, ये अरे नहीं, ओझा मत नाम ले। ओझा? अरे नहीं। कमन सार ओझा आई? अरे क्यों ना? कमन सार ओझा आई? हमें तू चिन्हत हू ना? कमन सार?